गुरुजी छात्र से पूछे कि बेटा, एक सवाल का जवाब द्या। कहें, बताओ गुरुजी। कहें, हमारे पास कितनी किडनी होती है? लड़का तपाक से उत्तर दिहिस, चार गुरुजी। कहें, तू गधा है का एकदम से? चार किडनी कैसे होला? मॉनिटर से कहें, एक बोरिया घास लावा, इनके सामने कुरई दा, ये खाएं, ये गधा हैं। तो लड़का ऐसे शर्माएगा और डराएगा। कहें, डरने और शर्माने की ज़रूरत नहीं है, जब गधा है तो है। कहें, गुरुजी, आप साबित तो करें, हम गधा कैसे हैं? कहें, बेटा, चार किडनी किसके पास होती है? कहें, गुरुजी, आप प्रश्न पूछें कि हमारे पास कितनी किडनी है, तो हमारे जौन है, हमारा शब्द जौन होता है, वो बहुवचन होता है, मतलब आपके और मेरे दोनों जने का मिलाए के। हम बताएं चार, अगर पूछते हैं कि तुम्हारे पास कितनी किडनी है, तो हम जवाब दे दूँ। अब आप बतावें बुद्धिमान के।